यार, धोए, पहले का सूंघ के देखा यार, धोए यार। टेलर नमस्ते। नमस्ते। नमस्ते, नमस्ते। कहत ही? हाँ। हमका पैजामा सियावे के है। पैजामा? हाँ, पैजामा सियावे के है। कौन पैजामा सियोगे? अरे हे, इहाँ से इतना बड़ा सियावे ज्यादा। अरे, हमार कहे के मतलब, हाँ। डोरी वाला, प्लास्टिक वाला? अरे बिना डोरी वाला, बिना डोरी वाला पैजामा रहे। पगलई है का एकदम? काहे? अबे, कतौ बिना डोरी के पैजामा सी जात है, पकड़ के चल बे हथवा से। अरे तू सिया, हम चलब चाहे ऐसे, बढ़िया सिया लेकिन। ये कौन आदमी है यार? बढ़िया डोरी, बिना डोरी वाला सिया और जौने देखे में बहुत निक लागे। हाँ। तो एक ऐसे वो बताई दे। हाँ। खिड़की मुहारा महाराजा वाला लागे कि कहो चाइना गेट की नाईं लागे, वो बता दी लागे। नहीं, नहीं, कुछ न लागे। हाँ। हे, इतनी दूरी ने महाराजा गेट लगाई दे, जौने खुला रहे ने, अंदरवा हवा जाए और ठंडक मिले हमका। अब समझे? इतनी दूरी सिया जिन, खुला रहे, अंदर जौने हवा जाए। ए, कहाँ के ग्राहक है यार, बकलोला ही है, कहाँ के दन? अरे का भा? सिया जैसे कहते ही बढ़िया से, ज्यादा खर्चे वाला ना सिए। हाँ। हाँ, ज्यादा पैसे जौन ना लागे, सस्ते में सिए और एकदम ब्रांडेड। चला, ब्रांडेड सी देबे, ब्रांडेड के बात ना है, लेकिन ये तो यार मुहारा, खिड़की। हाँ, मुहारा खुला रहे ने, इतना। ये नवा फैशन निकला तो का? अरे, हम निकालत है ये का, देखा कुछ दिन में सब पहने लगी। अच्छा। हाँ। यो फैशन बन जाए। हाँ, हाँ, बन जाए। अब निकाल दे तो बन जाए। हाँ। हाँ। ये और कुछ बता दे ले आगे। और का, एक ब्लाउज सिए बा। हाँ, हमरे ना। वो मतलब टी शर्ट सिए बा, टी शर्ट हाफ वाला। इतना बड़ा था जमन। रे, तो पहिरबा पैजामा, वो इंडिया गेट वाला, मतलब का था, गेट वाला, महाराजा गेट। भुला गए, महाराजा गेट में खुलाई, और ऊपर से पहिरबा तू ब्लाउज। अरे, तो का वो ब्लाउज, मतलब टी शर्ट पहनब यार। टी शर्ट पहनब। हाँ, T shirt. T shirt. Shirt. हाँ, वही शर्ट रहे ना। आधा टी शर्ट जोड़ दे, मतलब टी जोड़ दे, आधा शर्ट वही में। मस्त बन जाए ना। कहाँ के ग्राहक है यार तू? और चप्पल उप्पल ना सीते? यूं डिजाइन मरवा दी। मुहना सी तोहार। हाँ? लेकिन उतना बड़ा हमें उहे ना दिखात बाटी, सिर्फ कपड़े जाए ला, हमें दिखाते ही उहे। देखा तो है। अच्छा, सुइए लाइए। हाँ। चला, अपन कमो करा, हमार नपो ला, ला। नपो हमार ला। मुड़वा चढ़ जा हमरे। अच्छा, दूर ही रही, ला, उठा। नहीं, मुड़वा चढ़ जा, नपवा ला लेता ही। देखा, कौनो कमी तो ना है, पातर तो ना ही। मोट के सीए ही बाटे। चल, खड़ा हो, नाप ले लेता ही। हाँ, आवा। रुका, एक्शन में खड़ा हो गया। सियावा या फोटो खिंचावा या तू? अरे, नपो न लेबा। सीधे से खड़ा होई कि ऐसे? सोझे खड़ा रहो। चला, 60। फुला ली? अब हम फुला दे तो का बनाई के? 81। क्या रे, क्या? ये फोन का लेके हर देख ना पता। केस देख आ तो पिए का? अरे तू गलत चीज पकड़ ली ना। गलत चीज पकड़ ली ना, जेब हमार फाट है। अरे, जान रे। पकड़, पकड़। कहानी सरवा क्या है? हट जा, भाग, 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 अरे, क्या ये खा के बैठो, भाग, भाग। सियावे का है? हट जा, हट जा ऐसे। ई खातिर तो नवा पैजामा सियावे बाटे। न बोले है ना अभी। कैसी देखत है? अरे, हाँ, देखत है, लेकिन का करबे का? ये नपुआवे, ये जेब में भरे, वो जेब में फटहा लग गया ये है। अरे, तो जब डाल दे हाथ, तो का करी हम? अब तो कैसे मना करी? निकल, निकल, जल्दी निकल। जल्दी निकल। सीबा ना? हट जा, पहले अपन जेबा में सियाई क्या है, तब आ, जा। एक काम करा, यही निकाल दे, सी दे। हटता एक नने कैंची की भुचेरी बहन। जात ही, जात ही। अरे मार एकदम यार, सत्यानाश कर दे। पहले हाथ धोई के आई तू। क्या बताई? एक एक ग्राहक आ जाते हैं, मारे सरवा एकदम। बतावा, जेबा फाड़ सरवा, हम जेबा में भरे यहाँ का आदमी का तो सोचे हम निकाल दे जेबा से शुरुआत। ऐसे जगह चल, हम तो कहीं चीजे मुले ले ना जाओ जब पिए थे। तू जेबा फाड़ के आई है, आवा, सिया दे, ग्राहक आ जाए। चाचा, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। और भैया? एकदम मस्त है, बाटा भले? हाँ, बस ठीक बा। का बा, बड़ा गुस्सा लागत है? गुस्सा में का लागत है? अब काम बताओ पहले। काम रहा कुछ, उस काम है थोड़ा रच के। हाँ। ये क्या है? ये पहले बतावा। खड़ा हुआ। जेबो बंद ना फाड़तो है। अरे पागल है, नवा सिया है। ये तो ना फटा, ये देखो मोबाइल वोबाइल ही नहीं। बस रख के सिए के है बस। ना, हमके जेबो वो फाट उठ तना है। नहीं, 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 जेबो ना फटा। का सिए बे? हाँ, सी देबा? अरे यार, सी के तो देबा ही करब। सही से बताओ, सी देबा ना? अरे यार, जब सीयब तबे तो देब। कहत ही। मतलब, मार अच्छी फाट है, सी देबा ना? अरे यार, कहत ही सी देब। मतलब कि हमार काहे मतलब आएगा, सुने के बाद नहीं होगा तो ना का फाट है? No, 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 no. भैया, ये वो भी कितना आएंगे? तू गलत समझता है, मतलब कि हमार काहे मतलब, हमार जौन चीज फाट है, वो चीज ये तू सिए थे, नहीं सीते। अरे, तो ससुर के नाती पहले बतौबे का फाट बा? तू बात नरेंद्र बा? नहीं, क्यों नहीं? बता देता है। बताओ। कहा तही? हाँ। हमार, हमार, no, no, no. हमार, हमार, हमार। अरे तो बोलबा करबे, हमार, हमार, हमार लगा रहा था तू। नहीं, असल बात ना हमार ना। हाँ। चड्ढी फाट बा। अरे, इतनी देर में चड्ढी फाट बा। केहू बात नाय, केहू बात नाय। सोझे नाय बोल पावत है, हमार चड्ढिया फाट गई। अरे, ई मतलब चड्ढी फाट गई, सब बतावे वाली चीज थोड़ी है, मतलब सब ये सुन रहे हैं। ई बताओ। हाँ। का? तोर चड्ढिया कैसे फाट गई? देखा, हम तोहका बतावत है, लेकिन क्यों बताया जी? हाँ? का तो क्या है? No, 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 no. मतलब गलत बात जिन समझा, गलत बात जिन समझा। तो ऐसे तो बोला था कि काल रात ये चढ़ा रहे, पहले आगे वाला बताओ, फिर एक बताओ। मतलब कि काल रतिये की हम चढ़ा रहे, बात समझा मार, काल रतिये चढ़ा रहे, आमे पेड़े चढ़ा रहे। अच्छा, आमे पेड़े चढ़ा रहे, कौनो डंडा हिली का? ना, नहीं। हैं? चढ़ा के चढ़िए, हाँ। हम हिलाओ ले। हाँ। अब लेकिन अनिहारे में उतरत रहे ना, समझ नहीं आए पाए, तरह के खोचा रही है। अब उतरत रहे, धुई फंस के देखा था, इतना बड़ा हो गया। अब कैसे फाटे का सोचा? ये मारसी। पहले दूर रख। अरे ठीक है, साफ सुथरा है। अरे का पता है? नहीं, नहीं, कल से खाए हैं, पादे नहीं। No, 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 no. ला, ला, ला। ये भी तो कहा रहे, सीधे बन के आए। अरे, सीधे के न्याय में पेड़े चढ़ा रहा तू, लकड़ी से फाट गया, कतौ और कुत्ता ना लगा दिया। ना, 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 और कुछ ना, कुछ ना। कुछ ना। ले, एक पहले सामने धोए क्या? यार, धोए, चाचा, यार, धोए, पहले का सूंघ देखा, यार, धोए, यार। तू सूंघा हमें का? सीधे न्याय का बताओ। साफ सुथरा है, देख, एकदम साफ। सीए, पहले तो धोए के लिए क्या? सीधे बना? हाँ, धोए के लिए क्या सीधे? जा भाई। जा धोए के लिए क्या सीधे? तुरंत लेके आवत है। हाँ, जा लेके आओ सीधे। हाँ। आवत है। तो जा यार। हाँ।